अरे, अरे घर से निसरी मीराबाई हो, घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन के। घर से निसरी मीराबाई हो, घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन में, लागी भजन में हो, लागी भजन में, लागी भजन में हो, लागी भजन में। घर से निसरी, घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन में। घर से निसरी, घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन में। घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन में। लागी भजन में हो, लागी भजन में, लागी भजन में हो, लागी भजन में। राम मीरा भजन सुनि राम मगन भए, मीरा भजन सुनि राम मगन भए। हरे, हरे, धई दीहे धनुष चढ़ाई हो, धई दीहे धनुष चढ़ाई हो, धुन लागी भजन में। धई दीहे धनुष चढ़ाई हो, धुन लागी भजन में। घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन में। घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन में। मीरा भजन सुनि शंकर जी मगन भए, मीरा भजन सुनि शंकर जी मगन भए। धई दीहे डमरू बजई हो, धई दीहे डमरू बजई के, धुन लागी भजन में। घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन में। घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन में। मीरा भजन सुनि, मीरा भजन सुनि कृष्णा जी मगन भए, धई दीहे बंसी बजाई हो, धुन लागी भजन में। अरे धई दीहे बंसी बजाई हो, धुन लागी भजन में। धई दीहे बंसी बजाई हो, धुन लागी भजन में, लागी भजन में हो, लागी भजन में। घर से निसरी मीराबाई हो, धुन लागी भजन में। जिज्जी, देर होत बा, जल्दी जल्दी फुलवा तोड़ो, चलो। अबे नहाए के कब चलबू मंदिरवा पे? बहुत देर होत बा जिज्जी, बहुत देर मंदिरवा पे चले का। जल्दी नहाओ और जल्दी चलो, फुलवा लेके चलो जल्दी से। तोरहिन ते आही भतार काटो, तोरे त खाली आफत आए बा, चला, चला, चला। तोरहिन ते आहे हियाँ बैठ के नाच गाना करत है। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, मैं तो फूलों की माला बनाऊंगी, मैं तो फूलों की माला बनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाएंगे, हम तो फूलों की बौछार लाएंगे। राम आएंगे तो अंगना सजाएंगे, मैं तो फूलों की बौछार लाएंगे। हे, चल ले, चल जल्दी जल्दी तोड़ और भाग के चल, चल जल्दी से। जाना थे बैठे हुए फुर्सत ना बा, फट से नहाओ, फट से पूजा पाठ करो, नाहीं ते अब्बे बुढ़िया लखते होई। अब्बे जहाँ बुढ़िया देख ली, इतना देर होत ना, जान ले को करम न छोड़े दोनों जनी के। उहे तो हम कब से ना कहा था जिज्जी, चलो चलो, लेकिन जो तू सुना तब ना। ए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, ए मोटकी, अरे जल्दी आओ, जल्दी आओ, देखा थे। अरे दुल्हनिया सुनते ना, अरे कहाँ है ए मोटकी? अरे ललकी। हे, हे, ललका, ललका, जल्दी थोड़ा जल्दी, देखा बूढ़ा बुलावत ही, चला, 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 चला जल्दी, बूढ़ा देखा चिल्लानी है, ना अब मरिहैं दोनों जनी, भन्नी भद्रा उतार लेइहैं, जल्दी से चलो। आवत हई, आवत हई, अम्मा, आवत हई। अरे पतोहिया, जल्दी दौड़ के आओ, देखी है, देखी है काव, इहे दखिनहिया देख ले, देखी है दखिनहिया काव करे बाटे, आओ जल्दी। आवत हई, आवत हई। तू तो मारे रहत हो, तो माफत करे रहत हो। हे जिज्जी, जल्दी चला, नाहीं तो का जनी काव दखिनहा करे हैं, बूढ़ा इतना तेज चिल्लात ही, चला, चला जल्दी। का है अम्मा, काहे इतना आफत करे रहू है? गए दोनों जनी फूल तोड़े, तोड़हू ना पाएन, भागई दा। तुम्हारू दम चिल्लात रही है, कहे चला, का जनी काहे अम्मा बहुत तेज बलावत हैं। काव करी, काव करी मोटकी पतोहिया, दखिनहिया से खाना मांगी, दखिनहिया खाना ना दीस, एक आध बा जा निकार के खाई ला। ना विश्वास होए बहिनी, ये नेता भैया बैठा हैं, पूछ लेव नेता भैया से, इन्हीं के सामने हमार अपमान करत बा, तो का करी, के का बलाई? हाँ भौजी, तोहरे दखिनहा सही सही ऐसन है। अरे ऐसन बताओ, खाना मांगिन है का थी, खाना पीना ना बा, जाए ना निकार खाए पावत हो, बनाए ना पावत, खाली दिन भे बैठी रहत हो, हमरे सबसे जवान है हो, और टीक मटीक कई के दिन भे बैठी रहत हो। अब बताओ, पतोह है के बूढ़ा के इतना कुल धमकी दिए। सही सही में, सही सही मोटकी पतोहिया, ऐसे दखिनहिया कहिस, ऐसे दखिनहिया कहिस, ए उ फलानवा के बिटिया, ओका हम कुछ देब ना, कुछ देब ना, ओका हम देखब। ई के बाप के एक बीघा खेतिए न बाटे ते आ हई रोब देखावे, रोब देखावत ही हमसे। चला मोटका पतोहियो, तोरे नाम हम कुल कई देब, अब उनका हम एको देब ना, एको ना देब अब आज से। का दहियार के बिटिया का, दहियार के बिटिया के हम तरसाई लेब अन्ने बिना, अन्ने बिना तरसाई लेब, का जाने ही अब आज से ताला कुंजी तोहरे हाथे में करीत है, अब जाने आज से। अरे अम्मा, चुप रहा, चला हम तो खाना पानी देब, बना देत हई। ए, सोचे फुलवा तोड़ लेई, आई तंची से नहाए के पूजा पाठ कइ लेत, खाना पानी देई, तब तक तू बलावे लागो, भागे दोनों जनी। ए, हम देब, काहे तू घबरान हयो? हाँ, मोटकी पतोहिया, तोरे ऊपर त हम्मे भरोसा बा, हम जानी थे हमार मोटकिन पतोहिया हम्मे होए, और कौनो होइहे ना, कौनो न होइहे हम्मे। एक ठे जौन तोरे पीछे जुलपहिया खड़ी बा, इहो मौका पाए पे जौने पावो तुहे कहि दियत है। जा अम्मा, ऐसन बात कहत हऊ जिज्जी के आगे, जिज्जिन बताए दे हम कहिया काव बोले हैं तुहके, कुछ ना बोले है अम्मा। अरे तो मजाक करत रहत हैं, कुछ ना कुछ कहि देत हैं मजाक में। चल, चल बड़की पतोहिया, चल तोहरे नाम हम कुल कहि दी, चल। चल अबही लागे, अबही लागे हम उठब और तोहरे नाम हम कुल कहि देब। अब एक ठो उनका सबका हम देब ना, देब ना। देखब उनके बाप केतना देत है, उनके बाप केतना धनी बा। नाही अम्मा, ऐसन कुल ना, केहू के साथे अपमान ना जानो। जाए दा, हम तोहका बनाइब खियाइब, ओसे का मतलब बा? नाही, नहीं, हम अपन एक धुन न छोड़ब। चल, चल, चल यही लागे अब। तोहरे सबसे नमस्कार भैया, जितना जने हमार सब्सक्राइबर लोग है और सब हमार वीडियो आगे बढ़ावा, शेयर करा भैया। धन्यवाद भैया लोग, धन्यवाद, सब लोग शेयर कइ दिहा।